अरे दतुला बहिनी, कहबू कि कहत ही हम यक्को लफ्जवा कुछु नाई कहन है, अउ हीरोइनियन मॉडल ब्लाउजिया पहिनिस दादा। अइसन पतोह तनिका भर कहन कि कवन मॉडल ब्लाउज पहिन लियो, अरे खूब लड़िस। वनही के जाति यक्को लड़िकन बच्चन नाई पैदा करी थब्बा कैली तो देखो, वका नाई समझती है कोइला दाई। हमें तो लागत है बहिनी ऐसे चिरकाहो का मेहररुआ करी, होए तो कोइलिए का बहिन। अरे पछुआहा भौजी, अरे बड़की भौजी और ललका वलका भौजी सभे सियावे वाली ही हमेर ब्लाउजिया। ना हो सिया लो तुहूँ। देखेन तो नीक तो हमरे लाग कोइली पहिने रहली, लेकिन तो कोइली हम्मा करती नाई सी। देखे सभे एनहु के मन है सियावे का। का रे पछुआहिया, यह जीव चोरवाए के बैठी है, कौन सल्लाह घटा है? अम्मा जीव चोरवा के नाई बैठी है, ये अपने जीव का कुपुथ बतुआई था दतुला बहिनी से। या पछुआहिया रे ललकी दखिनहिया मोटकी कहाँ गए? केहू नाई देखात है, ना कोइली देखाती बाय, हऊ ना बड़कुआ का मेहररुआ देखाती बाय। हाँ, ये हम ही देखात है, पकड़ के ले चलो काम कराओ। अरे आज एक लदी कपड़ा निकारे रहन रजाई का खोल वल कि अब ठंडी वंडी गाय, अब रजाई गद्दा खोल वल धोए फींचे डारा सब है। भियाई का आए बाटी निरमा मा, अब गाय भी सब है के धोवे? हे अम्मा, अरे कथलवा नाई घमवा डारे कौनो, रतिया भरी छुल्ल छुल्ल मूतिस आए। का रे दतुली कथोली कथोला अपने लड़िका के तनाई झुरवा पौते? हाँ बताओ, महतारी लोग कथोला का ध्यान दे कि तुहे दिए के चाही? केहू नाई झुरवा उरवाए है, जाए राती कहीं फिर सूते तू। अम्मा कबो तू, कबो वह, कबो छोटकी अम्मा, सब है ओसरी पारी कथलवा डार देल करत, घमा ही नाते निश्चिंत रहन। अब आज केहू नाई डारू बताओ, आधा घाम निकल गा है। यही नाते तवार हन कि देखी कोनो मिल जाए तो छांटी डारे कपड़वा कब छांटी है। ई निराल दुधवे पियावा करत है तो मूती नाई। तो अम्मा दुधवे पियत है तो का करी? हमरे तो डर लागत है, हम ही सना अकेला कपड़वा धोवावे। पछुआहिया, उठ चल। कहाँ? अरे कहाँ मने कहूँ मेला वाला देखावे तुहाँ लइ जइहाँ का? चल के कपड़ा उपड़ा छटा डारो होई जाए। हाँ, अन्हरे नाई कहूँ देखाती है, लागत है निकल गई कहूँ लम्मा। चलो तुही छटा डारो अपन बैठी हो सत्यार। जा हो पछुआहा भौजी, कम से कम भौजाइन मा तुही तो देखानु सामने, जा धोए फींच डारो हाली होई जाए। देखो अम्मा अकेला ना धोवा फिंचा पइबा, हमार करिया लपका है, चार पाँच दिन से चमक गा है, पिरात है। इहो ना कहा कोइली पतोह लागत तनिक भर सार सूर दिए। तोहरे लोग सिखैबो नाई करतिउ कि मैं भा सासु हूँ तनिक सेवा वावा कइ दिया करो। केतना पिरात है तो ऐसन पतोह ही मारे डर के नाई कह पाइत। सोचे रहन हाली से आ जाता मिस्त्री गिरिया कइ के, तो लइके चलता कहूँ देखाइ देता। करिया या पिरात है, का जनी लगहर लाग है कि भूत की परियत की वैसा बयार सयार धरे है। फींचे धोवे से तो हम नाई डराए वाली है, बूढ़ा लोग बकरा तो का करी। देखो वही किया न हुआ बड़की जिज्जी, तनिक पहलवान ही कचरी कचरी धोए दिहा हाली होई जाई। खैहू पीहू में बड़ी चघड़ी हई, उनके जंगरो बहुत है। तीनों जनी एक लगिया मिल जाती तो नीक रहा, हम कैसो कैसो नला चलाइ दी, तीनों जनी धोए छांटे लेती। तनिक देखियाओ बूढ़ा लोग, देखियाओ पछुआ लंगिया तो नाई गई। हे, ई हाथ नचाए नचाए हमरे लोग का बउरही जानती हो, अपना नाई फींचे धोवे खटरका पढ़ावती हो बहाना मारी के। गजब चक्कर मा अकेला पड़ गया, नाको दतुला लगे बैठ के कोइली के चुंगली बतुआने। पछुआहा भौजी, जाओ तनिक कहि दत कियन कोइलिए लपटिया जा धोए डारो ई। कानी कहा उनके लोग कहीं जाए तो कहूँ कमावे से गए होइहैं। का रे अम्मा, गए होइहैं तो कमावे कहूँ गए होइहैं। का जानी रे कमावे से गई कि भिना हवा कुल देख ली हमें कि निकारती है रजाई खोल कुल कियन सफावक परत कुल जान के गोल होई गा हुआ। और एनहु जानी के गोल भय रही, तो का पकड़ के खेते का लंगे बैठी बतुआती रही। अब जैसन कहत ही दतुआ बहिनी कि जाओ कोइली के लैलो धोए छांटी डारो, हम ना आई जाब कोइली से कहाए। जाए के केहू कहो और जतौ तैयार होए तो चली के नल चलावे भरे हमरे बूत है नल चलाए दिए भाई। अरे कमर में उठी पीर दैया सहलियो ना जाला। बूढ़ा लोग पाँच छह दिन से हम दिख कहाई, यह किरिया खाए थे मुड़े फाथ धई के जो झूठ कही तो भसम हो जाई यहीं। तो का विचार है पछुआहा तहार, बूढ़ पुरनिया होई का हमरे दोनों जनी जाई छांटी, ना सब है बेशरम होई गई। अरे कैसा अखिया से देखी सोझाबू हो बुढ़िया काम करा। तो दतुले बहिनी चला छांटी डारा हम नला चलाए देबे। अरे भौजी, लड़िकवा दिना भर दूधवा पिया करत है, हमरा करिया पिरात है। देखा देखी, ओकरे लड़िका दूध उध पियत है, तब ओकर करिया पिरात है, तोहरे तो ना को लड़िका ना परी के तार झूठो पिरात है। बिटिया का दुख दुख देखात है, पतोह का नाई। जानी का बहाना मारिस दतुली ननदिया। चली तो है हम बहाना मारब करिया। जवन बहानवा मारे ना, वह बहानवा से बड़हन बहाना मारब। हे अम्मा, हम होसाई गन परोहिए न रोहिए से हमार पिरात है करिया, तो वह भूले भटकिए ई चमन परास लैया रहे, वही चमन परसवा मा फिनसिया औरा औरा बुक का काली मिरीच उरीच एक ठो मुड़े का दवाई बुक का मिलाई का फेंटी का एक चम्मच जाई फाँक ली। और तनिक वही मा नीदी का गोलियो लाए रहे, कहे रहे करिहैया पिरात है तो वही नाई लागत रतिया रतिया भर हमरे। तो कहिन कि नीदी का गोली लई अइब तो औहई लागे वाला नीदी का गोली लाहौ हो बुकी का वही में मिलाई के खाई के जाई सूती जाई बूढ़ा। हाँ, पछुआहा भौजी के देखा तो लाओ, हमहू कही में से थोनक दे दियो तो हमरो करिहैया पिरात है जनते ही। का रे अम्मा, लड़िका का अपने दूध पियाई थे तो हमरो करिहैया पिरात हमारे कमजोरी के, वही में से दवाइया हमहू तनिक भर दे दिया, का करे खाए। अब लियो नीदी का गोली उहई लागे वाला बुक के डारब, हमरे उहइयो नाहीं लागत है 5 दिन से। अउ दवाई तू खाबू अड़गम में कइ दी, लड़िका दूध पी के माता रही तहार हरदम। अरे बूढ़ा, समझाओ या नाहीं। कुछ नाहीं होई लड़िकवा करे अम्मा। अरे दतुली, कैसे कहत बाटे, लड़िकवा कुछ नाहीं होई रे, तोर दूध पियत है। अउ नीदी के गोली चमनपरास अम्मा बुक के खाई, अउ मुड़ उड़ पिराए का, अउ तै जो तो खाए, तो तोर लड़िका ना माता तो कहे का। अरे तना खाए वाए जाए उ कुल, सही कहती पछुआ। हाँ, मने महतारी के दूध लड़िका पिया रात बिरात कहूँ दिन मा, तो जान लियो, सूता रही, माता रही हरदम। मार डारब तुहे जो तो ई कुल करे गयू तू। फांसी गयन करिया रे। अब तो यक बहाना ना चली, चली दादा कपड़ा धोवाई अम्मा, अम्मा का। तो अम्मा रे जाई वैसे, ओठंगी जाई खटियावा पर रे, करिया बहुत पिरात है। अबहीं बोतलवा भरे हम मुहामा, बदिया अम्मा हमार पियाला। जा, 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 तै ओठंग, जा अपन लड़िका वड़िका लेके तै ओठंग। चलो हो पछुआ, तुहू तनिक भर दवाई छटाई लियो, तब जाए दवाई खाए के नीदी के सूत्यो मात्यो। आओ हम मझिलको कहि दिहे है, सौदा गर्ज कही डर होई, दीदा मतो पछुआ आई धोआवे कपड़ा। चली आयो हो पछुआ, सौदाई ना कहत पर है। दादा बुढ़िया तो हमहू ले बेशरम ही। हाँ, ई दतुली ननदिया तो और बेशरम ही। चली था सूता है।